बैग बेचने वाला आ गया, बैग बेचने वाला आ गया, बैग बेचने वाला आ गया, बैग बेचने वाला। हाँ? बैग खरीदबू? हाँ, बैग खरीदबै। देख लियो। कैसे दिया था यार? देखो, दुई साइज के बैग है। ई छोट साइज है और ई बड़ा साइज है, और दोनों का दाम है एक दाम 100 रुपया। कम ज्यादा हम करीत ना, एक दाम है। अब देख लो, जौन आपका जरूरत होए। पहले मोबाइल कहीं हम कम दाम करबो। हाँ, दाम कम ना होत। अब ई 100 रुपया का है, इहो 100 रुपया का है। कौन वाला चाहिए? एक साइज के बा। हाँ, हाँ। एकरे अंदरवा का बा? और अंदर में बैग है। अच्छा, ये बैगिया बेचत है? हाँ, सिर्फ बैग बेचे तो देख लो। छोटा चाहिए, बड़ा चाहिए? इका घर बनावत है कि लेके आवत है कहूँ से? देखो, देखो पहले, ये छोटा साइज है, हैं? ये। रुक जा, रुक जा, दिखाओ, दिखाओ। रुक जा, रुक जा, दिखाओ, दिखाओ। देख लो। ये बैग है, देखो। नीक लागत बा दीदी? हाँ? बढ़िया लागे? हम तो मन के लिए, ललके तुम लोग लेबू? हाँ, हम वही टाइप का। ये नीली वाली भी है। ये आइए, ये बड़े साइज के बैग है, बढ़िया अच्छे क्वालिटी के बैग है, चाहे एका ले लो, चाहे एका ले लो। बहुत बढ़िया बा, दीदी ले लिया। हम यही के लिया। कौन वाला? यही वाली, हाँ, लाल वो वाला। निकाल दी था, निकाल दी था। बहुत बढ़िया बैग बाटे। ये वाली बहुत बढ़िया बा। अब हम एका चुनेन तो तू कहते हो हमें बढ़िया बा। यहमा की एक कैथी बा? नहीं, बाय माय के हम दिखाई देबे, दिक्कत नहीं कोनो। देख लो। बिट्टुआ ठीक बा जो? ठीक बा। नीक लागत बा? हाँ। बढ़िया बा। हे बिट्टुआ, ले का तो देख तो, ले। ताव तो देखी। हे, बिट्टुआ को परा, चल के देखाओ तो। चल, चल के देखाओ तो। हाँ, ये, हाँ। बढ़िया जमत बा। बिट्टुआ जमत बा। ए, ई वाली निकालो। हाँ, हाँ। ई हाँ, रेटवा बता नहीं बा। हाँ, सब एक दाम। हे, ई तो और नीक बा। जवन जवन हम देखी, तवन तवन तो नीक तू इनका नीक नीक देखावत है, हमें बेकार बेकार नहीं, नहीं, सब ऐसे है, सिर्फ रंग मानता है, चाहे जो देखी थी, ललकी देखे तो काले। अच्छा, ई बतावा, ई का घर बनावत है कि कहूँ से लेके आवत है? कौन चीज? ई का घर बनावत है? नहीं, घरा बनत रहा है, लेकिन ईंटवा के दाम होइगा महंग, तो घरा बनब बंद होइगा। अरे, हम घरा का ना कही थन। हाँ, तब का? यही बैगिया का। मतलब? बैगिया कही था कि का घरा बनावत है कि कहूँ से लेके आवत है? पहिले बैगिया बना, उ घरा बनावे के कमवा करत रहेन हम। अब जौन बा ना, ये घाम इतना हुए लाग कि जौन बाटे वो तपत है, तो घरा बनाऊ बंद कइ दिहन, मिस्त्री काम बंद कइ दिहन। अब बैगिया बेचित है हम। यक्का, यक्का। यक्का नाहीं, यक्का क अब जमाना ही नाहीं ना सर। पहिले तांगा यक्का चलत रहा, हमरे बाप दादा जौन बा तांगा यक्का चलावत रहे, लेकिन अब हम तांगा ना चलाइत ना यक्का चलाई, सिर्फ बैगिए बेचित है। काय पैसा लिया बा एके? के के? यही काय? अरे भाई, हम खरीद के ना लायन है का। हाँ, कैसे बेचत है? खड़े खड़े बेचित है। अच्छा। हाँ, ये तो एकदम पगलुआए गई है। नहीं, खड़े खड़े बेचित है। ये जा लिया, दुई ठी लिया। हे बिट्टुआ, लाओ का दे दी, ये वाली ले ले। तो का हुआ? हाँ। लियत नहीं जाबो? नहीं, हम ये लिया। कौन वाली? ये वाली। अच्छा, चाहे जौन ले लो, चलो। हाँ, ये वाली। ले धरा भैया घर में। घर में धराओ, पैसा ले आओ। तो ऐसे ग्राहक होए के चाहिए। हाँ। फटाफट। कथरी के नीचे पैसा धरे है, ले आओ। अच्छा। हाँ, लेके आओ जल्दी। तू का लेबू? हाँ। चलो, लाइए। मारे एकदम पागल कर दिए। एकदम हमार का लिए थे? अरे, वो चाउर और नहीं ली थे हम। हाँ। हम सिर्फ पैसा ली थे भाई। तो हमारे तो पैसा ही नहीं ना। नहीं, जल्दी करो, जल्दी, जल्दी पैसा दियो। ला के दे, तू जो नीक बेकार होत नहीं के पगलुआए रही है, जब तक यही करबो तब तक ये जइहे ना। ला, जल्दी ला। चाउर वाउर कहाँ से? जब ना है ना तो। चाउर ना, पैसवा। पैसा, पैसा चाहिए, चाउर नहीं चाहिए हमें। बिट्टुआ। जाए हम? जा, वही बिट्टुआ पैसा दे दू, लेके चला आवे। जल्दी ला बेटा, पैसा जल्दी लाओ तो। आओ लेके। जल्दी पैसा लेके आओ। ये रहा कहाँ है? अरे दादा, मोघा म पैसा धरे हो, मोघा के जमाना चला गया। आओ, आओ, लेके आओ। आओ, लेके। एक तो इतना तेज